ई रहल स्पेशल दवाई, छेड़ी का मूत, जे आई वही सारे के देवा कह दे विदेश का दवाई। अरे, का बोल, का बोल? यार, तू मर ले नहीं। असली दवाई है। अब हमार दुश्मनी की है, पिया, पिया। एक दिन में बात खाली ठीक हो। डॉक्टर साहब, 500 दे दे, प्लीज। ई डॉक्टर साहब का है? एकदम स्पेशल टॉनिक है, जानत कहाँ का ना? हाँ, डॉक्टर मुँह खोला, साहब। मुँह खोला। बस करा, जल्दी, ये बूंद दे। अरे यार, हमें तो अच्छा महसूस होता है। और पी, पी ले रहा है बकरिया। अरे यार। अरे भैया, बा डॉक्टर बा, हवा दे। अरे बाप रे, बाप रे, बाप रे। ना, नहीं भैया, झोला छाप नहीं लगा। हम बताई ना, देखा, हम मुफ्त के दवाइया सब वही मिला, सब देखा दे भैया। अब हम मुफ्त पिया चल गल, अब हम बदनाम हो। चुप साले, चुप, चुप। मेरे आंचल। अरे यार, हॉस्पिटलवा के नंबर वो नहीं पता हुआ, कहाँ जाए थे? अरे यार, हवा, हवा, दू जने लौकत हैं, चला उन्हें सबसे पूछल जाए, बा। चला, चला, चला। कई के का गइलू ए जान, झंड बनाई के चली गइलू। अरे यार, अस्पताल नहीं बतावा, किधर अस्पताल है, नहीं ना, तो नंबर बता यार, यार। अरे यार, आवा। चला यार, जल्दी चला, नहीं बहुत जल्दी चला। थोड़ा हॉस्पिटल में जाए का? हाँ यार। हाँ, वही के तारे जी बना, चाप दी ना, हॉस्पिटल में पहुँच जाए। अरे सब आज तक रतिया में जाए, पगला तो ना है, मर देता है। टरकिया का दरवाजा से घुस खाते जब मर जाता। तब ना हॉस्पिटल पहुँचबे, तब एम्बुलेंस आई ना। अबे साले यहाँ से, और घरे वाले का तबीयत खराब हुआ, तब फिर पूछा ली, अस्पताल कहाँ हुआ? सारे भर्ती हुए में ना। खाली देख जाके ना घुसा दे। जहाँ दवाई, तुरंत एम्बुलेंस आ जाए। चल बे। वाह यार, तू तो चोदा वाला एकदम। अगले से भेंट हो गई यार। चल, सारी वही बात है, तो वो तो दो, एकदम मजे से हो गया है। वाह, एकदम, एकदम चमचम। डॉक्टर को तो इधर डॉक्टर के लगे तो, अरे वाह, डॉक्टर बैठा है, मर जाए। चल, चल, हाँ, चल, चल, यार। चल, अब, अब, अब। बार बार मार खा ले दूसरे से। अरे यार, बताओ तो इतना बढ़िया रास्ता कि चल जीबा हॉस्पिटल में तो सारे नहीं इतनी ना हमरे के यहाँ आइला अरे, ना। रोज तुम पिटा ले, कल दिन एतवार बाकी ना रहा, तो रोज पिटा ले। अरे यार, पता नहीं कौन पागल एक सारन के। दवाई वाई यार ना रखने का यार, दवाइयों खत्म हो गया, बताओ, आप दोनों मरीज ना। अन्य जा तब ले आई, तब ले चल दवाइया, एक आध खोज के ले आई, बकरी के पिया वाली कौनो दवाई सारी ले आई। ई रहल स्पेशल दवाई, छेड़ी का मूत, जे आई वही सारे के देवा कह दे, विदेश का दवाई है, बड़ी महंगी है, चली लेके भाई। अरे डॉक्टर साहब, ए। ओए, का बोल, का बोल? यार, तू मर ले, नहीं तो मिर्गी दे दे तो का तो? हाँ। मिर्गी दवाई क्या था? हाँ, मिर्गी दवाई के चाहा। लेकिन बहुत महंगी है, देखा। पैसा बहुत लगी, सोच रहा था वो दवाई। ठीक है, दे। हाँ, लगी। दे बस। चला। दे पैसा। दू बूंद मिली तो आप पूरा मिर्गी का होना चाहे, जितना बीमारी कुछ दाम का कितना पैसा? हाँ, 150 दे दे यार, चला, 200 ले ले, तोरे बिना 150। हाँ, असली दवाई है, हाँ। अब हमार 200 नहीं पिया, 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 पिया। चला, पैसा निकाला, पैसा निकाला, जल्दी निकाला। दूसर ग्राहक, अजी, पागल, देख ले, देख ले। 500 रुपया ले ला, चुका जा। अभी हमार नहीं, 1000 और देता, चुका, ये कर दिया, चुका। हाँ, बस। आप दवाई करवाई ले, ओके पैसा दे। हाँ, बस, बस, जा, बस, बस। ले ले। तू सब जा, तू सब जा, तू सब जा। अरे, साथ कौन, कौन पागल आदमी है, 1000 के नोटिया दे दे, तब में कौनो बात ना है, दूसर पागल कौनो। अरे यार, इतना चलो, हमने नीचे पूरा टहरा, टहरा, पूरी मोहल्ला चल गया इतना, अभी डॉक्टरवा मिलल नहीं, उन्होंने कहाँ हुई है यार? चला यार, वहरे हुई है, देखा, देखा यार, चला। ये डॉक्टर, हाँ यार, ये। ए डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब। हाँ, का बात, का बात? अरे, अरे, डॉक्टर तुम दिया कर क्या ना? नहीं, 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 मार तब जिंदगी में तो करे, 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 करे। अरे भैया, का बोल, का बोल, का? डॉक्टर साहब, अरे, यही तबियत खराब है। का बोले रे? अरे भैया, खतई कुल्ला होता, हाँ। सर्दी आवता, बुखार। बस, 1000 लगी लेती है। दू बूंद दवाई मिली। हाँ। मंजूर है ना? लेकिन डॉक्टर ठीक हो जाए। एक दिन में ठीक हो जाई, एक दिन में बात खाली ठीक हो जाई। डॉक्टर साहब, 500 दे दे, चलिए। ई डॉक्टर साहब का हो? एकदम स्पेशल टॉनिक है, जानत कहाँ से आना? कहाँ से भैया? अरे, अगरतला से। हवाई जहाज से आना बच्ची, एक लम्बे साल हो, एक आवा में एक साल लगा रहे, एक साल। चला। एक साल डॉक्टर साहब, एक्सपायर चला वाला। कितना डेटवा रहा डॉक्टर साहब? मुँह खोला, मुँह खोला। मत करा, जल्दी ये बूंद है। अरे यार, हमें तो अच्छा महसूस होता। और पीबा? ना यार, डॉक्टर साहब, नहीं, नहीं, नहीं। जा, पैसा दे, पैसा दे। डॉक्टर साहब, 500 मिल जाए। 500। पहले पैसा देबा कि आधा हमसे पगलाई करा। चला, जल्दी जा, निकला, निकला। चला। इन्होंने बड़ा कंजूस रहा है। हाँ सर, चोर सर, बहुत कंजूस है यार। इन्होंने सारे चुतिया आदमी कहा जाने। अब चली पहले ऐसे चुराई बा नहीं, आई जाई अब कतो से कौनो तो चेकिंग होए लगी। अरे यार भैया, जो लड़ी दवाइया पी ले ना, वो बहुत अजीब सा लगत रहा। अच्छा, कैसे लगत रहा अजीब सा रे? अरे वो बकरी के खेड़ी मत लगत रहा यार भैया। बस सारे पागल है का, खेड़ी मत लगत रहा। वो तो कहा ना लगे तो बीजेपी का और एक साल लगल रहा हमने, लेकिन सारी एक्सपायर भी ना भलू का, एक साल में तो एक्सपायर हो गया। अरे तो मर्दवा, हम कहली ना एक्सपायर हो गल होई। चलते छोड़ते, हाँ, चला, वो मिली तो उसे पैसा लेवन जान मर्दवा। अरे रुका, रुका भैया, कहाँ जात हुआ? कहाँ जात डॉक्टर के लगे। अरे वो कौन डॉक्टर के लगे? कौन डॉक्टर के लगे? वो जो मुतवा पी ले रहा बकरिया के। अरे यार, वो तो पी ले रहा है, बहुत अजीब। कहूँ पी ले, तू वो लगत रहा। हाँ, वो पी ले रहा है, कहूँ कहले रहा, कहूँ कहले रहा काफी। अरे, साल भर लग गया आवे में अस्पताल से, हाँ, हाँ, हाँ। अच्छा, तो कहा तो ना, कहा तो कि स्पेशल दवाई है, बढ़िया है। 1000 रुपयो ले ले। हुआ लेकिन पहले से 1000 ले ले। गद्दार हो, गद्दार डॉक्टर हो। चला डॉक्टर को मारेंगे। पहले रुक, का करे के मरे, बात कम बा। अरे, अरे, लड़का बताई पहले, एक बात बताई। हम बताई। पहले रुका। अरे भैया, बाटा करवा, हवा दे। अरे, भगा दे रहा तू। हम डॉक्टरवा के देखे लगली ना। और नानी हमें मले रहना ना। चल, अब नानी मिली बाहर सब मारा। चल, अच्छा, यही कन कल आना, यही कन। ए डॉक्टर जी, ए डॉक्टर जी। अरे भैया, कौन भैया? दवाई पी ले, 2 साल बाद आवाला, तू मजे दूरी साल आ दवाई। एक्सपायर हो गई। एक्सपायर ना, वो उमा देखा ना। 1000, मतलब 1000 रुपया ले लेला, मुझे बात बकरी ना, रुपया जवन बकरी लेरी ना भैया, लेरी का तनी तनी इतना मिस मिस के दवाई बने भैया, देखा तू, ये जो होता कि नहीं? कुछ होता है रे? हल्का, हल्का, तनी पैसा वाला, लेकिन अब फिर सही हो जाए। बढ़िया, बढ़िया। यहाँ, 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 यहाँ। काम भैया, भैया मारा मत भैया। ना, नहीं भैया, झोला छाप नहीं लग नहीं का है? झोला छाप हम डॉक्टर बहुत मस्त है भैया, दवाई दे देना। दवाई कहाँ है? दवाई कहाँ है? दवाई दे भैया, ला, अपन पैसा ले ला। पैसा ना चाहिए, पैसा तू ले। पैसा बहुत है हमारे पास। तू झोला छाप। झोला छाप मत छाप आज भैया, तो सही बात बताई भैया, बकरी लेरी, कुल झूठ बोले भैया, बकरी लेरी वाली सब झूठ बोले भैया। अरे बगल में हम अपना बात, तू पहले मार, नहीं, अभी रुको, बगल में खड़ा हो, हमार बात सुना भैया, हम ना अपने ना भैया सही बताई भैया, देखा हम बकरी लेरी वेरी कुछ ना मिला रहा भैया, बताई ना, मरबा ना ना। अरे वाह, एक गिलास और पिए ले लिखा तो। हाँ भैया, पहले ही बताओ, मरबा ना ना भैया। ना भैया, मरबा ना। पैसा कमाते हैं। भैया, हम बताई ना, देखा हम मुफ्त के दवाइया सब वही मिला, सब दे साथे भैया। अब आप पकड़ के थाने दे। ना भैया। पकड़ लिया हम, हाँ। भैया, फिर मार, फिर मार, फिर मार। हम जाने ताली भैया बताई दे, तब तुझसे हमने मरबा मुँह से दवाई ना। हाँ, तब हाँ। ए, एक बैठा दे, बैठा। यार। ई तो हम मुँह पिया के चल गल। अब हम बदनाम हो। चुप साले, चुप, चुप। ना तोरे मलबा के पता। चुप, चुप साले। तोके डॉक्टरवा झोला छाप रहा, तब तोके मुँह पिया देले बकरी के। हमें पता रहल का, हम तो पहले कर चुप रह, हल्ला कर मत ना, गाँव भर के पता चल गया। और तोरे मलबा पता चल गई, वो छोड़ दे। पूरी बदनामी हो जाए, चुपचाप से एकदम चला। चुपचाप रह यार। उधरा गल चला, देखा जाए, अगर मिल जाए तो उधरा धोवल जाए। हाँ।